पता न काहे का आज हमार पेटवा बहुत ऐंठ ऐंठ पिरात आटे, इतना ऐंठन होत बाटे, दवाइयो खाई लिहे, पटातौ नाई न। पेटवा पिराता, मुड़वा पिरात आटे। छोटका के बोलाइ के रचके दबवाइ लेई का? रचके ऐसे ऐसे कइ देतिन के जने आराम हो जातइ। ए छोटका, सबर करो। छोटका। हाँ दीदी। आई रचकी यहाँ, अउ तू बहिनी का करत हऊ घरा में? आवत है। आवा जल्दी। हाय। तू का करत रहा तू दिन भर घरा में ओलियाई के? एको दाँव बैठी नाई है। ए छोटका, ऐसन लागत बहिनी ने हमार बीपी लो होइ गवा बा, जानू। अच्छा। हाँ, हमार गोड़वा या मुड़वा ऐसन उड़ा जात बहिनी ना, धक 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 धक, हम चल फिर नाय पावत है छोटका। अच्छा दीदी। ऐसन कर तू मुड़वा हमार रचका परवा दबाई दे तू। का दीदी, तू मजाक करत रहत हू? तोका चार थरिया खाए के है, लाली लिपस्टिक लगा गाँव भर घूमे के चाहे। अरे छोटकी, ऐसे जिन मजाक बनाऊ हमार। तहूँ सोई रहे परऊ, हम गई रहे तोर मालिश करे दबाए, अउ आज तई हमरे दुख होइ गया, तैसे बोलत है। भगवान करी तोहरो वैसन दिन आए, हमहू ऐसे मजाक उड़ाई, तोहार जेठानो तोहार मजाक उड़ाई। जा। हम मजाक ना करती, जौन कहे सही कहे। ना दबावे के बा, ना दबावे के बा बहिनी, जाई ऐसे हमरे कपारे पे जिन खड़ी रह जा। हाँ, घरे में करे के रहे त इनकर जांगर चल जात है, अब बाहरे करे के रहे त अब संझा होइए ना, नखरा फाने से चालू होइए इनकर। चलते अम्मा से कहब नब्बे। अम्मा के लगा जिन जो बतावई रे, हमरे कुछ नाई भवा बा। का करी, अगर नखरा न करी, नकल न करी, के ये घाम में बच के दुपहरिया में जाए, घाम में करे बिना। और बुढ़िया बा दिन भर कहे, "हे कैले, हऊ कैले, हे कैले, हऊ कैले", केतना कह कह मरी हम। और गोड़वा तो सही में पिरात है, सोचे रच के दबाई दे, हाथ लगाई दे, एकरे हथवा दबावत ना बहुत नीक लागल, लेकिन गई अब चढ़ावे बढ़ावे बूढ़ा के। जा, जा चढ़ाई बढ़ाई ले, कैल अपने बस में, रुपया देत तहार भतार बूढ़ा चौड़ियान है, जवन तू कहबू तहार भतार कही उहई करी, हमार कहा थोड़ुन केहू करे। जा। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन हो, काहे कहाँ बाटिन हो? का अम्मा, तू बड़की दुलहिन, बड़की दुलहिन रट लगाए हऊ, कान पक जात बाटे। अरे भैया, हमके बड़की दुलहिन अचके चाय ओलिया के देती, न तोही लेके आवत हऊ, न उन्हीं लेके आवत हई। तहार बड़की दुलहिन सीरियस हन, जा उनका हॉस्पिटल लेके। अबहीं तो हम देखे वहीं बैठी रहन, का होई गया? जा पूछा, पेट पिरात बाटे। अरे भैया, हमसे तो नाहीं कुछ बताइन कि पेट पिरात है। नखड़ा बनाए हैं। नखड़ा बनाए हैं? हाँ, हम तो सही कहत है। नाही बहिनी, अबहीं तो हम देख के अबहीं बैठी रही बैठी है। हमसे जौन कहिन उहे हम कहत है। अब जाई देखी उनका ही। आ हमसे अपन हाथ मूड़ कुल दबवावे कहत रहे, हम ना दबाए, हम चली आए। जाई देखी का कहत है, उनका का पिरात है। अरे बूढ़ा, रुको जरा, सबर करो। जल्दी समझ में आए। हम बीमार होई था, हमरे तो के ना समझ में आवत इनका। ये बुढ़िया गई कहाँ? पहले एकर जा बात सुनब, काउ काउ कहत बाटे। छोटकी कहे हमार गोड़ हाथ दबाई दे, दबाए से नाई हमार गोड़ हाथ। अब उनकर माई कभो पिराई ने, तब बताई। अरे तो बुढ़िया बता। दुलहिन। का अम्मा? तोरे का होई गया? पता नहीं अम्मा, हमरे ना चक्कर आवत, गोड़वा पिरात, मुड़वा पिरात, हमें लागत अम्मा ना बीपी लो होई गवा अब हमार। बीपी लो होई गवा? हाँ अम्मा। दुलहिन। का अम्मा? अरे तोहार ऐसे बीपी लो हो जाए त कैसे काम चले? अम्मा का बताई, कुछ समझ में ना आवत हमरे। अरे आज गउँवा में के नेवता रहा। हाँ? केकरे के यहाँ अम्मा? बड़ी जल्दी जाए दो। अरे नहीं अम्मा, ठीक है, ना ये पिरियात, केकरे के यहाँ नेवता बा अम्मा? अरे आज उनके फलाने के बिटिया के शादी हो गया। आज है बियाहवा का? हाँ। अरे मोरी माई रे, कैसे हम ना खड़ा कैले, कैसे जा? कौनो बात नहीं अम्मा, वही हम दवाई खाए है। हम जानत रहे, हम जानत है तू नखरई हउआ। तो काहे तोरे नखरा बा, काम करे के समय होई गे ना। बियाह नाहीं परा बा? बियाहवा तो परे ही बा। कहिया है? बाकी नेवतवा नाहीं ने तो है। अपने घरे नेवता नाहीं दे हैं? नहीं। जाए द, हमहू अपने देवरे के शादी में नेवता न देबई। बस तू तो खाए दे पे गई है, उहे काम करे ना, तोरे बीपी लो होई गया, तोहार कुल होई गया। अब कहे कि हाँ खाए के बा, तो तोहार कुल ठीक हो जाता है। अच्छा, तो छोटका गइन तोहे भड़काई दीन, उहे तू आऊ भड़काई। उनकर भतार कमाई कमाई तोहे रुपया देत ना, तू चौड़ियान हऊ, तबे हमारे तरफ नाहीं रहा तू। अरे हम के तरफ नाहीं रही थे? हमें खाली बतावा, तोरे रोगवा ना है, तब कहाँ से रोगवा आ जाता तोरे? रोगवा तो हमरे बटबई करा। अब हमार भतार थोड़ुन बा कि अपने भतार जा हरदम कहा भे सैया हमारे यही पिरात हा, ऊ पिरात हा। मतलब सैया ठीक करे, डॉक्टर ना ठीक करे तो है? नाहीं, हमें हमार सैया ठीक करी है। तब तू चली जा। टिकट निकलवाई तो चले जाई। अरे जौन थोकवा देत हन चोरी चोरी, निकलवाई ले ना। उहे तोहरे से एक आँखी में गड़ा बा, चोरी चोरी थोका मंगाई मंगाई अपना गाजत जाऊ। ऐसे का अम्मा तू मजाक करत हो, कर देना, हमें अच्छा ना लागत। हम मजाक के साथ करिए। हमें कहाँ थोका कमाई कमाई देत हन, जब होता तब बोलियात रहा तू, थोका देत हन, थोका देत हन। अरे थोड़ा हिसाब से बोला कर, समझो कि नहीं? हिसाब से तो बोलते ही है। हिसाब से बोलत है, शर्म नहीं लागत है बोलत के, ये उल्टा सीधा बोले जात है ना, थोका तोने दाव का हमें दइहन। लई लई तो धरे हऊ, तू तो शुरुए से लई ले दाब दाब धरत हऊ। अरे वो 10 जरूरत में का दइहन? हे देखा, हमरे आदमी गरियाऊ जिन। बस का तो है जब मेहर बसा। मेहर बसा भा होतन जवन आज गुचुर गुचुर बोलत हऊ ना, नहीं कमाई जब टिकी हऊ सब जनी। अच्छा। हाँ। हाँ, पेंशन आवता है 40,000। पेंशनिया आवत 40,000, उठाई उठाई बेटवा के दई देत हईन, छोटके बेटवा के दई दिन, ला बेटवा अपन मेहरारू देखा, बिटिया के दई देही, कबहू बड़का के पूछू हा? हमार बिटिया तो होबे नहीं करता तोहरे घरे। नहीं, नहीं आवत। आवत होई तो चुप्पे से पैसा और ट्रांसफर कर दे, ला बिट्टी जा निकाल लू, मोबाइल जाही खुद निकाल ले, ओ कुकुरी है कुकुरी। अरे कुकुर तो हो जे रे। हाँ। तब जा कुकुर। अबे तोहे बड़ी नीक जानत रहे। बिटिया के, अरे बिटिया कुकुर बनवा था। कुकुर तो है ही है। तब से लगा खाली मार बेटवा बाटे ही है। अच्छा, तोहरा बंदर ना कुकुर है। ये देखा, जैसे ता बिटिया पिरान है ना, वैसे हमारो महतारिया केहू, हमरो बिटिया है, हमारो महतारी है। नकलची हो गई है, बताओ, बिना दुखे तो दुख भवा बाटे है। चला उठा जल्दी से। कहाँ जाई? चला खेत में, खेत में जावे के बा। खेत निरावे के बाटे। हम ना जाब खेते में। कैसे ना जाबू? हाँ। हमार मूड़ गोड़ पिरात कुल, हम का करे जाई खेते में? तो दवाई दे है, मूड़ गोड़ पिरात। हाँ, दवाई दे, ला दवाई दे, तू कहीं बैठी रहे, का करे? कहा फिर बैठ जाई, दवाई दा। ला दवाई दे, ला। अरे, तू हमार माई है, के मार आई है? तार माई आई है, नानी कुल है हम। अच्छा, ये अब हमारी नहीं तो लड़कियां तो बच्चे, अब हमार माई दाई होई गई है। अबे तू खुद ही टन मन हो जाए, कैल ना उछड़ उछड़। हम कह देते हैं, ये माँ कहा कैलू ना, ना तो हम भगा दे यहाँ से। तू का भगाई देबू? आई ने, हमें भगावे ही आई हैं। आए सोझे पूछत है तो इनका बीपी लो हो गया, गोड़ पिरात बा। अरे भाई, जब पूरी खाए के होई तो हम, हाँ, जाबे, जाबे ही है। नकल की नहीं ते इतनी नकल चलावत है, आवत तो हम बताई। वाह, गजब, बूढ़ा बड़के के ऊपर बहुत भरोसा कर रही ना, ला भरोसा धोखा दे दे, हमें मजा आई, बूढ़ा जौन आए हो। वहाँ फान के वाली है ना, आओ से बताई था वहाँ तो है। कब हुआ अम्मा? अरे वो कहा था ना, इतनी ओढ़र, इतनी ओढ़र फानत बाटे ना, का बताई हम, ओकरे ओढ़े से हम परेशान हो चुकी है। बतावत रहे तब तो ओकर दर्द होत रहा, चली गई बड़के पतोह। अरे हम जानत है उ नकल फैलावत बा, बाकी अब का बताई है, हमके जाए पूछ ले, पूछ के पता चल गए नकल फैलावत है, जान तू काहे? हाँ। हम कहे आज गौवा में नेवता हो गया है। अच्छा। अरे ऐसे लब से उठ के, "कहाँ है अम्मा, कहाँ है अम्मा?" अरे हम जाबई है। अरे भैया हम जान गए नकल फैलावत है। ओत्ता एकदम खाली खाहे पटकी बाहिनो। तो भले कह के काम करवावत रहे ना, अब जा अच्छे दिन टोला ही रहा। सही में? हाँ, अब उनसे हम कुल काम करवाओ। तो खाना वाना मत बनाई दो ना, तो उसी हम ना बनवाओ, हम ना बनाओ, उनसे बनवाओ, जैसे तोसे बनावत है खानवा। तू जा, जा उलट जा आराम से, जा उनके बताओ, उनके मन को बताओ हम। इन लोगों के दोनों जनी के हमार बुराई करत हैं, कई ले जा हमार बुराई, पूजा खाए हैं तो खाबई करी हैं, चाहे बियाहे में नेवता मिले, चाहे भंडारा में मिले, हम तो जाए जाए खाबई करब। एक भाई सास पतोह देखा कैसे गुटुर गुटुर बतियात हैं, बतियाए ले, बस कर जाए, हम काम करब तब हम।